पता नाहीं कान काहे ना मम्मी, तू हमरे कामयाबी से जलत हू, जलत हू। जानू, जब हम गाना बजाना गाइत है, कहूँ हमरो सोर सिफारिश लाग जात, हमहू कौनो लायक हो जाइत, दुइ चार पैसा कमाए लागित। लेकिन तू हमें गाना गाय के आगे बढ़े नाहीं देबू, हमें का पता है। एक बात बताई दी करियऊ, पकड़ के पटक देबे लागे बा, मर मुराई जाबो, जानो कि नाहीं? वहाँ ई जा भगवती लइके चली जाए, तसला भर लील लियत हो और बैठा रहत हो, एको काम नाहीं कर सकती रे, नाहीं तोरते हो, और बस कही तोरे लढ़िया भर आवत है। अरे चला जाओ, कायदम ले आओ झउआ, और कुल घसिया बहरवा बहाई दियो, नहीं पकड़ के झोंटवा हम भननाई दियो दुई दाई अब्बे। एक बात बताई दी मम्मी, हम ई आपन बार जौन खड़ा करवाएन है ना, बहुत रुपया दई के करवाएन है, और हमरे बारे के बारे में अगर कुछ कहियो तो ठीक नाहीं खाई मम्मी, एक बात जान लो, कल्लू कुछ ना करी है अब। अरे कल्लू तो चढ़ आएन छत अपना, तो वहीं से हम ढकेलत तो नीचे में आए गिरबो, एक बात तुहू जान लिहो। हाँ मम्मी, तो एक बात तुहू जान लियो, कल्लू यहाँ बैठा नाहीं है, इतना बौरहा नाहीं है, ऐसी तो चढ़बो वैसी हम उतर जाब। एकरे मतलब तू जाबो नाहीं झउआ वाला आवे? अरे, कहे मतलब है, तनी तसल्ली धरो भैया बाबू कहि के काम निकारो। अब तू कल्लू, कलुआ, करेठवा, भुतवा, परेतवा, गैंतड़वा, ई कुल कहबो तो कल्लू कोनो काम सुनिए? कतई ना सुनिए। अच्छा हे बाबू, हे कल्लू बेटा, चला जाओ, ले आओ तसला ले आओ, और कुल घास भरी के गढ़ा में बहाई दियो। हाँ बाबू, ई का हम कुछ गलत तो नहीं कह दी है? मम्मी तुरंत ही बदली गई, अपन पहाटा बदल ली। अब लागत है हमें कमो करे फिर। जाओ कल्लू, तू अपन ही जाल में अपने फंसी जात हो। अरे कलुआ, का भा रे? का भा बच्चा? अरे मम्मी, ऐसा है ना, कल हम बड़की अम्मा यहाँ बहुत काम करन, तीन चार दफा चौराहा पैदल गयन, तो हमार गोड़वा पिरात रहा, हम जानी नहीं पायन कि हमार गोड़वा पिरात है। तो भाई जब तू कमवा गए हो, तब हमरे होश आए कि हमार गोड़वा पिरात है, बहुत पिरात है मम्मी। भत तोरी के दादा, हम तो डराई गए कि लागत है तो छता पर की गिर पड़े पिछुआरा मा। अच्छा रहे दे, रहे दे दादा, तो कौनो काम ना करी, ठीक बाटे, हम जाई थे कुल काम कर लिया भाई। ठीक है मम्मी, ठीक है। देखो भैया बहनी लोग, अगर ये बहुत जुगाड़ लगावे पड़ा। सीता ठाड़ी झरुआ के, सीता ठाड़ी झरुआ के, के हुवै ससुर हमार जी, जियकर बड़ी बड़ी मोछिया, जियकर बड़ी बड़ी मोछिया, वही हुवै ससुर तोहार जी। हो जेकरे मथवा पे मौरा, जेकरे मथवा पे मौरा, वही हुवै सोमिया तोहार जी। अरे ललका जिज्जी, अरे हे दखिना हे, चलो देखाई पहटुआ के बगियवा महिया आम इतना फरा है कि तुमसे काव बताई। आओ चलो बड़की जिज्जी के ना बतावा जाए, अब आओ चलो हम ही तू ही खाली तूर लावा जाए। अरे ललका जिज्जी सही है, चलो तो तूर लावा जाए। काहे से बड़की जिज्जी देखो कलुआ के लइके और सिया उतना तूरे नहीं, लेकिन हमरे सबका नहीं बताई रहा। अब हमरे सभी केहू में कर मुरई, मिर्चा, प्याज, पालक, लहसुन, धनिया, टमाटर, मूली कुछ उखारा जात ना तो बड़की आय भैया, ये सब कौन प्लान बनावत ही आज? ई बात बड़की अम्मा तक पहुँचावे के जरूर है। देखो दखिना, ई बात कलुआ ना जाने पावे। ठीक है, ठीक है, कल्लू नहीं जाने पाई, तू टेंशन ना लो ललका जिज्जी। चलो यहीं हम खुरपवा धई दीत है, अब आई तब वही लागे लइके जाब। और उसियार उसियार बिहान फेंकब। चलो आम तूर लाई तो गलका खोई जाई, अचारे खोई जाई, चटनी मुरब्बा होई जाई। भैया बहिनी लोग, ये दोनों जनी तो गई, अब इनके दोनों जनी पीछे चल के देखी कि ये सब कहाँ जाती हैं। जय श्री राम। देखत हो दखिनहा, देखत हो? हाय रे बाप, ई कवन आम हुआ इतना फरा है रे बपई रे दादा। अरे ललका जिज्जी, ई जौने मेटुक का फरा है राम देना, देखे में नीक लागत है। तब देखे में ना बाझो दखिनहा। अरे दादा, जल्दी जल्दी तूरो, नहीं तो जो पकड़ जावा जाई ना तो बड़ी न बेइज्जती होई। तूरो दखिनहा, तूरो, जल्दी जल्दी तूरो। अरे हम चढ़ जाई थे पतर के डंडिया पर। अरे भवानी, परई जाए मोरी मैया, कहियो पेड़े ओड़े पर नाई चढ़ेन। जब से हमार बियाह गवन भय, नाई तो हम पेड़े बहुत चढ़ैया रहेन। अरे ललका जिज्जी, तूरउ, तूरउ, हम तो कही तो पकड़ के डंडिया हिलाई दियो। अरे दखिनहा बहिनी, रुक जाओ, संभाल संभाल चढ़े परत है दादा, डंडिया पातर है तो बहुत डर लागत है। अरे बाप रे बाप, ई तो पहटुआ के बगिया का आम हुए, ये सब तूरत ही। अब जाई थे बड़की अम्मा से कही थे हम। एकरे मतलब ललका काकी कही है कि कल्लू न जाने पावे। कवन ऐसन बात है जवन कल्लू न जाने? चोरी आई है ये दोनों जनी। अरे हमार जिज्जी, जो कहूँ कलुआ जानी जात ना, तो फौरन नहीं जात ऊ बड़की जिज्जी के लगा। चलो होली आवत है, ठीक है, गलका अलका बनावा जाई, नीक कहिया अचार वचार धरब। हमरे बूढ़ा तो 5 किलो मरचा भरी बाटे, लेकिन हम्मे एक्कौ न द्या है दखिनहा। अरे यार ललका जिज्जी, जे तुहें एक्कौ मरचा नाई द्या है, तो तुहूँ उन्हें एक्कौ आम न दिहो। और जब कहूँ बड़की जिज्जी मांग बैठी तब? अरे यार ललका जिज्जी, जानियो नाई, बड़की जिज्जी खाली ला पढ़े हई, दा नाई पढ़े हई। एतना वनके नेबुआ, आम और बड़हर, कटहर और जाहउ चीज रहत है, लहसुन, प्याज, मुरई, मरचा का कुल का अचार बना रहत है। ठीक है, नैहरवो से आवत है, नंदी हुइया से आवत है, लेकिन कहियो नाई कही हुइया बड़की जिज्जी कि अच्छा लाओ हाथे धई दिहले ललका दखिनहा खाई लियो। गड़हा म बहाई द्या है सर जाई, लेकिन केहू के द्या है नाई। अरे तब तो बड़की जिज्जी खाए खाए मोटान है। अरे बहिनी, वही दिनवा गए ही डॉक्टर हिया, तौलिन रहा हमरे समनवा, 145 किलो के रही हुए। अरे ललका, और दखिनहा। अरे बड़की जिज्जी। नहीं, नहीं, बतुआई लो, बतुआई लो, जौन बतुआती है। हम बहुत खराब ही, कुछ देत नहीं है, सब गड़हा म बहाई देत है, तोहरे सबसे हरदम मांगित है, काऊ हमें दे दियो है, काऊ दे दियो बताओ? अरे ना, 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 नहीं जिज्जी, तू बहुत नीक है जिज्जी। नहीं, हम 145 किलो खाई, ठीक है, सकल सूरत हमार नहीं नीक है, हमार पहरावा ओढ़ावा नहीं नीक है, मोटर कोटौ लोग हो। अरे जिज्जी मारो ना, मारो ना जिज्जी, मारो ना, अरे जिज्जी मारो ना। अरे जिज्जी गिर पड़ा, हाथ गोड़ा टूट जाई रे दादा। भतार काटौ लोग, हमसे चोरी, हमसे बताओ ले हाल। दादा रे दादा, हमार एतनी बुराई इनके सब करत ही। चली था वही मिली गड़हा में हम बहाई दी था झम से ती। जय बजरंग बली। अरे बड़की जिज्जी, हम ही नाई रहन अकेले, दखिनहा रही। हाँ, हाँ, तो चिंता ना लियो, दोनों जने।